मार्केटिंग करे खातिर शिव कुमार भैया गोंडा से आए हैं, अमेठी जिला के टेउसी गांव। हियाँ से शिवम भैया से अगरबत्ती लिहिन है, होलसेल रेट में लिहिन है। हाँ, होलसेल। और सबसे अच्छी बात यह है कि शिवम भैया के तरफ से पूरा सहयोग कीन जा रहा है। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हन आपके दोस्त भानु भैया। आप सभे देख रहे हैं अवधी बानी। अवधी बानी पर कुछ समय पहले आपका याद होए, हम एक वीडियो लेके आए रहन, अगरबत्ती के प्रोडक्शन करके, अगरबत्ती के व्यापार करके कैसे अपन कमाई कीन जा सकत है। यह वीडियो आप सब के द्वारा देखी गए, पसंद कीन गए। एके साथ ही साथ कुछ लोग ये वीडियो के माध्यम से, ये वीडियो से प्रेरणा लेके ये व्यापार मा आवे खातिर एक अपन पहल किहिन। तो यही एक पॉजिटिव एनर्जी, पॉजिटिव स्टोरी के साथ में ये वीडियो आपके बीच में ला रहे हैं। आपका मिलाउब एक ऐसी शख्सियत से जो कि हमारी यह वीडियो देख के अगरबत्ती के व्यापार करे का सोचिन और यह के बारे में ज़्यादा जानकारी करे खातिर भैया शिवम से मुलाकात करे खातिर हमरे साथ चल के शिवम से मिलिहैं। तो बहुत बहुत स्वागत है भैया शिव कुमार जी, जो कि गोंडा से आए हैं। अब आप सबका मिला रहे हैं। राम राम भाइयों, आज हम अवधी बानी पर भानु भैया के साथ बैठा हन और आप सभी से प्यार भरा नमस्कार और भानु भैया को धन्यवाद। हाल ही में कुछ दिन पहले इस लॉकडाउन में भानु भैया ने एक वीडियो बनाया था अगरबत्ती प्रोडक्शन से रिलेटेड। वो वीडियो देख के हमें बहुत खुशी हुई। आज हम वह वीडियो देख के भानु भैया के घर पे आए और भानु भैया के साथ में हम आज जा रहे हैं शिवम भाई के घर पे, जो कि शिवम भाई अगरबत्ती प्रोडक्शन मतलब कंपनी अपने ओपन किया है उन्होंने। तो अब हम वहीं चलित है शिवम भाई के घर पर और अगरबत्ती के बारे में और कुछ जानकारी लीन जी, देखा जी, और आप सब वीडियो पर बने रहो, बहुत मज़ा आएगा आगे चल के। तो भैया हम लोग चल दीन है अब शिवम भैया से मिले और शिवम भैया से मुलाकात करावा जाए भैया शिव कुमार जी के और उनसे जाना जाए कि ये व्यापार का कैसे और आगे बढ़ावा जा सकत है। तो आओ फिर। तो भैया हम लोग पहुँच चुके हैं शिवम भैया के कार्यालय, शिवम भैया के फैक्ट्री पर। हमरे साथ में है शिव कुमार भैया और साथ में है शिवम भैया। शिवम भैया, का हाल चाल है? सब बढ़िया है। तो भैया, शिव कुमार भैया आपसे मिले खातिर आज आए हैं। हाँ। और भैया का बतावा जाए और भैया का जो है व्यापार शुरू करा चाहत हैं, तो आपसे एके बारे में जाना चाहत हैं। ठीक है। शिव कुमार भैया। तो भैया, कुछ बतावा जाए अगरबत्ती के बारे में हमें। कैसे शुरुआत करें? जैसे आप कहीं आए हैं तो इनका तनी कुछ बतावा जाए। तो अगरबत्ती आपका जो है हम तैयार करके दे दिया। ठीक है, अगरबत्ती। ठीक है, और उसके बाद में सेंट दे दिए। अच्छा। ठीक है, ये डीएपी रखा है। रॉ मटेरियल पूरा मतलब दे दिया हमने। हाँ, फिर पाउच दे दिया, डिब्बा दे दिया। उसको आप जो है घर पे जाइए, पैक करिए, फिर अपने मार्केट में बेचिए। तो दरअसल हम लोग का आए कुछ वही लगभग 1-1.5 घंटा होइ गवा है। ये 1-1.5 घंटा के अंदर अंतर्गत का भवा, शिव कुमार भैया आप सबका बतइहैं, शिवम भैया से आपका कौन कौन जानकारी मिली? हम शिवम भैया से पूरा अगरबत्ती ले लिया, रॉ मटेरियल ले लिया, उसका पैकिंग से रिलेटेड मटेरियल ले लिया, बाकी सब पूरा ले लिया है। अब मैं लेके जाऊंगा, उसका सेल्स मार्केटिंग करूंगा। मार्केटिंग करे खातिर शिव कुमार भैया गोंडा से आए हैं, अमेठी जिला के टेउसी गांव। हियाँ से शिवम भैया से अगरबत्ती लिहिन है, होलसेल रेट में लिहिन है। हाँ, होलसेल। और सबसे अच्छी बात यह है कि शिवम भैया के तरफ से पूरा सहयोग कीन जा रहा है। अगरबत्ती के व्यापार में शिव कुमार भैया अपन कदम रखा चाहत हैं गोंडा जिला में और के साथ ही साथ पूरे देश में अगरबत्ती के अपन एक अलग पहचान, अलग ब्रांड बनावा चाहत हैं। हमरे सबके तरफ से, अवधी बानी के पूरी टीम की तरफ से शिव कुमार भैया का बहुत बहुत शुभकामना हम लोग देता है। और यही के साथ ही साथ शिवम भैया जौन एक ये अच्छी पहल शुरू किहिन है, यह लॉकडाउन के दौरान, जबकि हर आदमी अपने अपने घर में कैद रहा है, बेरोजगार हुई गवा है, रोजी रोटी छीन गए है। यह दौरान छोट लड़का, हमार छोट भाई, 18 साल नहीं पूरे है उम्र, लेकिन इनके हौसला बहुत बड़े हैं। तो इनके हौसला का हम सलाम करित है और हम चाहित है कि ये यही में आगे बढ़ें, उन्नति करें और खूब मौज करें। तो अगर आप भी अगरबत्ती से संबंधित कोनो व्यापार करा चाहत हैं, मैन्युफैक्चरिंग से संबंधित, मार्केटिंग से संबंधित या इससे संबंधित आपका कोनो जिज्ञासा हुए, तो वही के लिए आप नीचे डिस्क्रिप्शन मा शिवम भैया के नंबर रहे, हमार नंबर रहे, आप संपर्क करें और आवें, शिवम भैया से मिलें, इनसे जानें, इनसे सीखें और इनके द्वारा जोन बताई जानकारी है, वही का अमल करके अगरबत्ती के व्यापार मा कूद पड़ें। एक बार आप व्यापार मा आ जइहो तो यकीन मानो बहुत मजा आवत है। जोखिम तो होत है, लेकिन मजा बहुत आवत है और अपने मन के राजा बने हो। हाँ। या आप सभे जौन किपिया मा देख रहे हैं, या डीपी आय, यहमा सेंट मिलावा जात है और एके जौन घोल होत है, वही घोल मा अगरबत्ती का डुबोए के बाहर निकाला जात है। वही के बाद मा नंबर आवत है अगरबत्ती के पैकिंग के। तो आपके सामने जौन यह मशीन दिख रही है, यह मशीन का ऐसे रख लीन जात है और वही के बराबर मा कोनो चीज़ रख के फिर यह पंचिंग मशीन के बीच मा टेम्परेचर सेट करके और फिर आसानी से स्मूथली एका प्रेस कीन जात है, दबावा जात है, जिससे कि यह हीटर मशीन पन्नी का पैक कर सके। और अतनी गजब के एके पैकिंग रहत है कि एकदम एयर टाइट रहत है। एके साथ ही साथ अब शिवम भैया पूरा जो है, जो सामान है, वही का पैक कर रहे हैं। शिव कुमार भैया का दिए खातिर देखो किपिया उपिया लेके आ रहे हैं। सारा सामान कंप्लीट होइ गवा है। शिवम भैया आपन यूपीआई नंबर डाल रहे हैं और शिव कुमार भैया पेमेंट कर रहे हैं। शिवम भैया, अवधी बानी के दर्शकन का कुछ संदेश देवा चाहे तो बतावा जाए भैया। अरे भैया, इसके लिए जो है आपका यहाँ से अगरबत्ती मिल जाए होलसेल रेट पे। और उसके बाद में पाउच मिल जाए, जिमा पैक किया जाता है। उसके बाद में डीपी, सेंट, आप जो है जाके घर पे डीपी करो, सेंट डालो अगरबत्ती में, अपने आप पैक करो। उसके बाद मार्केट में आप देखो। डीपी करे के तरीका हम बताएं। और ठीक, उसके बाद में आप ये तो अगरबत्ती हर एक चीज दुकान, हर एक दुकान वाला ले रहा है। हाँ, हाँ। किराने की दुकान, जनरल स्टोर। बिल्कुल, बिल्कुल। ठीक, हर एक दुकान पे कम से कम कुछ नहीं, दो चार पैकेट तो हमेशा उसके दुकान पे लगी रहे। तो कम से कम अगर उसके साथ व्यवहार बन गया तो अच्छा चले आपके। अच्छा चले। और मार्केट अगर अच्छा आप कर लो। तो शिव कुमार भैया, जैसे कि शिवम भैया अगरबत्ती के मैन्युफैक्चरिंग और मार्केटिंग के बारे में बताइन, उम्मीद है कि आपका इनके दी जानकारी से समझ में आई हुए। आप हमें अवधी बानी के दर्शकन का का बतावा चाहत हैं? शिवम भैया की तरफ से जो कुछ जानकारी हमें मिली, वो हमें, हमारे लिए भविष्य के लिए बहुत बेहतर जानकारी दिया उन्होंने। बहुत अच्छी बात बताई। हम तो यही कहेंगे कि सभी लोग आके बिजनेस करो, कुछ ना कुछ बिजनेस करो। अगरबत्ती से रिलेटेड, धूप बत्ती से रिलेटेड सब कुछ जानकारी शिवम भैया से मिल जाएगी। रॉ मटेरियल मिल जाएगा, पूरा मैन्युफैक्चरिंग तैयार माल मिल जाएगा। 1 मिनट में जिंदगी तो नहीं बदल सकती है कि 1 मिनट में जिंदगी तो नहीं बदल सकती है, पर 1 मिनट में लिया हुआ फैसला जिंदगी बदल देता है। बहुत बढ़िया शिव कुमार भैया, 1 मिनट में लिया हुआ फैसला जिंदगी को बदल सकता है। यह बात शिव कुमार भैया बताइन है और बहुत बड़ी, बहुत गूढ़ बात है और एका सबका अमल करे के चाहिए। या आज के वीडियो आप सबका कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। आत्मनिर्भर भारत के जौन सपना हमें लोगे जौन है सब देखा जा रहा है, प्रधानमंत्री देखत है और जरूरी भी है, प्रधानमंत्री ही का है, हर आदमी का आत्मनिर्भर बने खातिर एक कदम तो बढ़ावे का परबे करे। तो कमेंट कीन जाए, एका ज़्यादा से ज़्यादा शेयर कीन जाए और लोगन का प्रेरित कीन जाए कि वही आगे बढ़ें और कोनो न कोनो व्यापार जरूर करें। अगर आपको बिजनेस नहीं करना है तो उनको खोज के वीडियो शेयर करिए जिनको बिजनेस करना है, या अपने घर में कौन सा लड़का खाली बैठा, कौन सी सिस्टर खाली बैठी, सभी को भेजो, बताओ इस बिजनेस के बारे में। बिल्कुल, बिल्कुल। अगर आपके अंदर वह कुव्वत नहीं है व्यापार करे का, तो कम से कम ऐसे लोगन का यह वीडियो जरूर भेजा जाए जो को व्यापार करा चाहत है, कम पूंजी में व्यापार करा चाहत है। और यही के साथ इजाजत दीन जाए भानु भैया का, शिव कुमार भैया का और शिवम भैया का, सबके तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय जय सिया राम। जय सिया राम।